जौ हमरे साली से हमार बियाह होइ गए हुआ तो रामो राम, जिंदगी धन्य होइ जात। केतना सुन्नरी मेहरारू है और शरीफा वतना है, कुल कइ कइ दिया थी, वो एतना न तपत। हम्मै का बताइ दी, हमार सार किस्मतिया टियाड़ा होइ गए है। बा टिल्लू, सबका ऐसा लागत है। कुछ दिन तक हमहू यही मेर सोचत रहन, लेकिन अब का करी, ना विश्वास होए तोहरे अपने साढ़ू का बुलाए लियो और उनसे यही क्लियर कर लियो। वहू इहै कहिहैं, एकदम ऐसा है, कौनो बदलाव होबे न करी। दूरिया से देखे पर कुल सौदा नीक लागत है, ओकर अच्छाई बुराई तब तब थाह लागत है जब नकचियरे जाओ। अब जवन पाई गयो, वही में खुश रहा सीख लियो। अब जब कहूँ ये कुल बात तोहरे मेहरारू सुन पाइन, अरे तब रामो राम कसम खाए कही तो तोहार ससुरार छूट जाई, उमिर में न जाए पैबो, समझो? का करी, जीव के जरे यह कुल मुँह से निकरत है और कुल नीक थोड़ा निकरत है। टिल्लू, यस है कि कुछ बात मनहुम राखे के चाही। ना जब कहूँ मलकिन का तोहरे शिनाखत लाग गए कि यह मेर विचार तोहरे मन मा चलत है ना, तब खाली जियरा नाई जरी, बहुत कुछ जरी। और तू सुहराए सुहराए रह जाबो, कुछ न कह पैबो, कुछ नाई कह पैबो, जानो। हमें बहुत लम्बा चौड़ा अनुभव है भैया, ई बार हमार वैसे नाई झर गए है अपने मने, जानो। बाय पटालू, झूठै न घबराओ। अबहीं मन के बात, मन के विचार, ई कुल पढ़े वाला कौनो टेक्नोलॉजी नाई है यह धरती पर। जानो, अबहीं खोज भबै नाई किहे बा यह मेर कौनो। बाय भगवान रोजी न करे यह मेर कौनो टेक्नोलॉजी के खोज होए। नाई हमरे लोग तो उठत बैठत 24 घंटा में 24 दाईं मारा जाइत यार। हियाँ कौन मजलिस चलत बा हो? हाँ? कहे ना कपड़ा कुल धो धरा हो, का तारे फैला दे, तो हियाँ का आए तू पंचायत छाटे हो? हाँ? तोहरे मन में का चलत है, कुल हम जानित है। बस जहिया तक लाठी डंडा ना उठाई, तहिया तक जानो। हाँ, हमरे मनम का चली, जवन मनम घुसर जात तो लप देनी। लैटरिन पेशाब करे न जाए मनई, हाँ? बताओ, यह जैसे पेशाब लाग रहा, आयन पटालू मिल गए, उनसे कुछ हाल चाल बतवाए लागन, तो वहू तोहें तकलीफ है। ना, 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 ये हाल चाल ना होए, कुछ तो बात है, जवन तू हमसे नाई बताए रहा हो। अब इज्जत से बता दो, का हियाँ चलत रहा, कौन गुफ्तगू जारी रही? नहीं, नहीं भौजी, यस कौनो बात नहीं है। वह सरसों बोअ रहा ना, तो वह बातचीत होत रही कि खेतवा में उद उद है कि नहीं है। और सरसोईया हमहू बोएन है भाई कल ही है, तो वह कुछ बातचीत होता है, कौनो बात नहीं है। केस बात नहीं है? आय, तू कैसे जाने कि केस बात के हम बात करी है? यहाँ लगाओ, यहाँ आओ दोनों जने तू। अरे देवी जी, कहो कसम किरिया खाइ ली, चलो पानी दियो, गंगा उठाए कह जाई, कौनो बात नहीं रहा। यहाँ पटालू से खाली हाल चाल पूछत हन, इनका लड़का बेराम रहा, वह कल यहाँ लइके गए रहे देखावे, तब हाल चाल ना पूछी, गाँव क्यों मिल जाए, तब का चाहत हो तू? हम मानी नहीं सकी, कौनो कर्मे मनबे न करब। तोहार आवाज, हाव भाव, रंग रूप देख के हम जान गए कि कुछ न कुछ यह बात चलत रही, जौन हमें थाह नाई लाग है। और पटालू, एक बात तुहूँ बताई देत है, इज्जत से कबूल दियो, कवन हियाँ साजिश करत रहो दोनों जने? नाई बे तोहरे घर तक चलत तो तोहार 24 घंटा तोहार कुछ ना होई घर में। बोलो जल्दी, का बात होता है यहाँ? कुछ विशेष बात नाई रही भौजी, यही टिल्लू रोवत झंखत रहे कि जब इनका बियाहवा तुहसे न होई के तोहरे बहिन से होई गए हुआ, तब ये ढेर खुशी रहते। वह ये नहीं समझावत रहन भौजी कि अब जवन पाई गयो तमने में खुश रहा सीख लियो, ये कुल बयम्मर न पालो, ना जिंदगी जहन्नुम हो जाई। ये माने तैयार नहीं रहे भौजी। एकरे अलावा कौनो बात नहीं रही। हम अपने लड़कन का कसम खाए कही था, तू हमरे घरे बरे न जाए भौजी, इनसे निपटा सुलझाओ, इनका माजरा रहा। हम तो खाली यही कहीं जात रहन, तब यह कुल ये बतुआए लागे। उड़ा चिड़ै पखना गिन लिया था, ये कौने खेत एक बेथुआ हुआ। चलो घरे बताई थे कैसे तोहार कहाँ बियाह हुआ चाहत रहा। चलो यहाँ से इज्जत से। ए पटालू, जहिया तू हमें मिल गयो ना, कत्ल करब तोहार सार नहीं कहे।